ससुर, हम लड़किया देखाइत है, हम दारू ना पी सकी, देखा है हमरे मोछ आई है। हाँ, यो बतिया तोने ठीक कहत है। प्रधान जी, जिंदाबाद। प्रधान जी, जिंदाबाद। का हो, भैंस कहाँ लइए रहा राजू? ड्राइवरी लाइसेंस बनवावे। अच्छा, एकर ड्राइवरी लाइसेंस बनवावत रहा? हाँ। बनिए? हाँ। हट राजा, धुर। भैंसी की ड्राइवरी लाइसेंस? पिया हो परदेस में कैसे तू कि रोज बर्दाश्त करेला। सारे, तोरे लाइसेंस वाइसेंस हौ ना सारे? साइकिल कौन लाइसेंस होता यार? बकचोद सारे, जब भैंसी के लाइसेंस होता तो साइकिल के लाइसेंस ना हो सकत? भैंसी के लाइसेंस? और का ने? भैंसी के लाइसेंस तू कहाँ पढ़ लिया यार? बकचोद सारे, तोके अबे तक ना पता भैंसी के लाइसेंस बंद है? भैंसी के लाइसेंस हमें पता है ना। हाँ। सत्यमवा सबेरवा भैंस लेके जात रहल है, भैंसिया ओकर उछड़त की जात रही। हम पूछे कहाँ लेके गए रहे, तो कहा तो एकर लइए रहे ड्राइवरी लाइसेंस बनवावे। ड्राइवरी लाइसेंस बनावे भैंसी के? और का न? राजू, ओकर भैंसिया गरम रही, ओकर बाबू भेजे रहन भैंस लेके, तो भैंसिया के दिखाई लियाओ। का रे सारे, एकदम तो कुल सारे चूतिए हैं का रे? भैंस जब गरम भइल तो ओके ठंडा पानी से नहवावे के चाही, बर्फ उर्फ से सेकैया करे के चाही, ठंडा होए बदे। भैंसा के देख ले, भैंसा देख ले तो ठंडी हो जाई। का रे, भैंस गरम रही तो ठंडा पानी से नहवा जाए कि भैंसा के लगे जाई रे? अबे मान ले तै गरमाई जाबे। हम गरमाई जाए, भैंस होई से गरम, हम गरम हो। सारे पहले बतिया सुन। हाँ? अगर तै अबे बाई चांस गरमाई जाबे, तो जाबे ठंडा पानी से नहाबे, एसी में बैठबे, जाबे तै उतुआ भैंसा और साँड़े के देखावे जाबे। राजू, हम गरमाई जाब? हाँ? ले, गरमाबे ने, अबे घामे में काम करबे, हाँ। आँच लागित गरमाबे ने। हाँ, तो जब तो आराम से पंखा वंखा बेना वाला डोलावे ले, तो तब भैंसिया गरमाइल सारे, ओके बेना हउके के चाही, बर्फ से नहवावे के चाही, तो सारे लइए ते भैंसा के देखावे, भैंसा देख ली ठंडी होइ जाई। बे, सारे तो पता न कौन हिसाबे ते प्रधानी लड़बे भाई साहब। कर भैंस गरम बाटे, तू भैंसा के लगे जाई ने। बस, अरे अच्छा, कुल छोड़ भाई, भैंसा छोड़। प्रधानी जौन बोले भैया, ई बतिया बताओ, प्रधनिया हम लड़त ही, हाँ। लेकिन जीते कौनो जुगाड़ बताओ यार। जीते के एक्के जुगाड़ बा। का? दारू। दारू? हाँ, आखिर पब्लिक के दारू देहे, तो समझ ला प्रधानी तोरे। पैसा तो हम दिल खोल के खर्चा करब राजू, केतना दारू चाही? तो दारू केतना चाही? बस पब्लिक के दारू पियाओ, देखा वोट। हाँ? हाँ। पक्का? पक्का राजू। पैसा पकड़। पैसा दा। पैसा पकड़ और दन्न से जो, हाँ। और तुरंत दारू लेके आओ। ठीक भैया, तू 2 मिनट रुका, हम तुरंत गए दारू लेके आए। जाई? जल्दी से, जल्दी से। यार राजा, अब हम बनब प्रधान। देखी ससुर के नाती लोग कैसे हमें वोट नाय देते हैं। दीवनवा पट्ठा सही कही के हमें गए है। हमरे सरवा दिमकवे में नाल। पर साल सरवा झोंकैया दारू बाँट बाँट जीता रहा। अबहीं समझे, हमहू 3 सीसी दे रहा, हमहू झोंकैये के वोट दिहे रहे। हाँ, अब हम्मे चले कोई दारू मंगावे कोई, सारे अब हम पेटी के पेटी दारू मंगाई, अब बाँटब, अब बनब प्रधान, देखी ससुर के नाती के हमरे टक्कर में आवत है। और कान है, जल्दी से आवे। चली, यहीं बैठ के इंतजार करी, अब अइबे करी लइके दारू। चली यार, आज इन प्रधानी के चक्कर में पैसा दे हन ने, पहले चली हमही दू जने पहले पी, तो ओकरे बाद तब पब्लिक हम इकट्ठा कई दे। पैसा देन एक शीशी मिला, बाकी सरवा दारू तो मिला ना। अरे यार, इतने तार और घेरे हैं, सरवा कैसे जाई बगैचा में? अच्छा लिया वहीं खड़ी के चली, डाक के ते हम चली। सरवा, हे मोरी मैया रे, एकरे दारू प्रधानी के चक्कर में हम लाइन मरवा ले सरवा। अरे साला, अरे बाप रे, दरुआ तो ना फुटाए का, नहीं दरुआ तो बा। चला अच्छे चलत ही हिम्मत बनाए के, कौनो डंडा ना दिखात। हाँ, मिला डंडा, यही डकाए के हम चलब। अब सारे दारू पियब पहले दुइनो जने, फिर ओकरे बाद प्रधानी हमने खोई। अरे सरवा, रे मोरी माई रे, एकरे प्रधानी दारू के चक्कर में तक सरवा हम लाइन बतावा जी, मोरी माई रे, मार देस पूरा लाइन। चलत ही तबो दरुआ त ले ले ही। अब हम और सनेसिया दुनो मिला पियत, तेके प्रधानी हम बतावत ही कैसे लड़ाए था। हम तो प्रधानी लड़बे, अब की प्रधान बनबे। अरे यार, इधर बगैचवा में सन्यासिया हमें कहेस, कौने बगल गए? ए सन्यासी, सन्यासी! हाँ, ए आई, आओ। वाह, मड़ैया में बैठा, सरवा रुक आवत ही। आओ। आओ सारे, काटा उटा ना, आओ, कहा थई। अरे यार, मैं धर सोचिया भाई, एक तो सरवा वहाँ तार बान्हे रहा, हम सोची सर तार बान्हे के चक्कर में हम चला गए, तो लाइन पकड़ ले, सरवा झटका मारे से गिरी, तो सीसी बहुत बचा के लेके आए। अरे सारे, हम तोके कहे रहे हैं, पेटी लइके आवे के, एक सीसी में के के बाँटब रे? एक सीसी में, हाँ, दारू दुकान पूरा खतम हो गया, समझा? ये कैसो कैसो एक लेके आए हैं। का रे, दारू की दुकान में दारू खतम होइ गै सारे? अरे भैया, इतना मिला प्रधानी लड़त हन, तोरे मतिन बकचोद थोड़ी न हन कुल की अपन दारू न रखिहैं। दरुआ तो ओट बाटे सबकर। ये तबो कहीं बड़ी मुसीबत से एक ठे पाए, काली बिना ओके कहे कि हमें एक पेटी दारू चाहिए, समझा? लेकिन सारे इतना तो हमहीं भरे के बा रे। ला, अरे अपन जीता प्रधानी। राजू, इतना मुसीबत से लेके आए, वहाँ से तार में लाइट झटका मार देस हमें। एक तो जौने खंजाटी में आके बैठा है, हम हेरत हेरत सरवा आवत है, कैसे कैसे तुम्हें बनावा, और दोनों जने पी, थोड़का थोड़का बनावा, आराम अबे सारे, हम बिना पानी के पीत है। हाँ, तो हमहू चल आज बिना पानी के पी ले, चला। चल। बनावा। बराबर बराबर हो ना? हाँ। अरे नापत है एकदम बराबर है, देख उठावा। सारे ढक्कन में हिम गिर गए। चढ़िए पहिले का तोरे? ऐसे प्रधानी जीतबा? नहीं, नहीं, नहीं। गिलास में पलटे तोरे चढ़िए। लियो। तई से हम ज्यादा लेब। काहे ज्यादा लेब? प्रधान तू बनबा ना, मेहनत हम करती तो हमें ज्यादा पिए के चाहिए, तू कम पिया तू। ले, अच्छा ले। गिलास बराबर दिखाओ पहले हमें। देख, नाप ले। ज्यादा हो तोरे में, पहले मैं दा। अरे यार, तई से। अरे, तो हमें तई ज्यादा रही हमें ना। तो दारू तू ज्यादा जिन पिया, समझा? दारू हमें पियावा, ओकर बाद जब हम नशे में रहा, तब हमरे पास छाट छाट लवंडा है। ओन्ने घरे में कितना वोट बाटे, 20-22 ठो, ओन्ने के एक एक मिला घरे में बाटे। तू भैया जब पी के उलट जाबा, तो का तू प्रधानी तू मंगबा? ओटवा मिली ने? हाँ, वो तुम्हें तो प्रधान दरुआ बदे कहे है ना, बियान देई। हाँ, तू पैसा हमें दे है, अब लवंडन के हम लिया के आवत ही, ये पहले मार ली, तब ओकर बाद हम लियावत ही। चलो, अच्छा, ठीक बाटे। तई चढ़ाए दे, मनावल करा तई भगवान के कि प्रधानी जीत जाई दारू के बहाने। हे भगवान, हे धरती माई, हाँ। हम जीत गया, तोहें ढेर के दारू पियाई धरती माई। धरती माई दारू पिए? अरे तई त कहे दारू को चढ़ावा सारे। देवता शैतानी भूते के चढ़ाई। अच्छा, देवी देवता। हे भूत भाई, हाँ। हे रावण राजा, हाँ। हे कंस मामा, हाँ। सबके नाम पे हम दारू चढ़ावत है, हमें प्रधान बनाई दिया। हाँ। अब सही हो ना? ई सही है एकदम। जय भगवान की, अब हम पी। अरे, महिषासुर के चढ़ाई? ओनही तो मेन देवता है। दारू वारू ओनही पहले पिए स्टार्ट करेन। हाँ। और का? पहले उन्हें चढ़ा। हाँ। हे, चल, चल। हड़ैया बरम। अरे साला। चला, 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 चला। हाँ। चला। हरसू बरम। चढ़ाओ, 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 चढ़ाओ। और? बस, इतना जने के बहुत अब। फूलमतिया भवानी। अरे, फूलमतिया भवानी के देबा तो वही भवानी में। आकाश मोहनी, सारे आकाश मोहनी के दे, वो कुलिन के मोह के हमें ओटवा देवाई दे सरऊ। सही कहा यार। हाँ। चला, चला, ठीक है, चला। चला, आओ, चला, केहू चढ़ाई बा? और कौन भगवान? कौनो भगवान ना बताओ, जौन भगवान ना, लेकिन भगवान ना जीतौते ना, शैतान जीतावत है ना। हाँ, शैतान। और कौन? हरसू बरम चढ़ाए? हाँ, चढ़ाए। चढ़ाए उन्हें। और का रे? अलकासुर के चढ़ा दा। अलकासुर। कुल तो चढ़ाए दे है। पीबा का? अरे सारे तई चढ़वाए ना। हाँ, तो तुम्हें तो तनी तनी मार पी ले है एकदम झकर झकर। सनी लियोनी के तो चढ़ाइबे ना करे। हाँ रे, उ तो सुपरस्टार और सारे। का? पहले ओके चढ़ावा भाई। हाँ, ओके चढ़ाए जो वोट खूब मिली। खूब मिली, तो वही देख के लड़कियाँ कुल अइहैं। हाँ, चढ़ाओ, चढ़ाओ, चढ़ाओ। सनी लियोनी नमहाय, ओम सनी लियोनी नमहाय, काजल राघवानी, अक्षरा सिंह। रुक, रुक, रुक। ये तो सरवा अक्षरा सिंह, काजल राघवानी, ऐसे कई कई सरवा इहो दरुआ गिराई देई का? हमार तो सरवा गिरवाई देस। पैसा हम लगाए, सरवा नशो हमें चढ़ा और पिए के। अब ऐसे सारे जुगाड़ लगाई हम। कौन जुगाड़ लगाई, कौन जुगाड़ लगाई? अच्छा रुका रहा। ए, का? ई बतावा, प्रधानी हम लड़त हई ने, हाँ। त हम अपने हाथे चढ़ाइब, तू अपने हाथे चढ़ाइबे? बात पकड़ा। बात इहो ही सही कहा था। दे। आखिर एके दरुआ दे दे, ते कुछ हाँ, दे, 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 हम चढ़ाई। अच्छा, देत हई कि हम दरुआ। अरे, तई एक जने कहू चढ़ाई देई। के, के? हिया बगलिया मुँहा कहीं चढ़ाई जाता ससुर। हाँ? हाँ। चढ़ाई दी हिया बगलिया हाँ, सारी। चढ़ाओ, चढ़ाओ, हाँ, तई गोड़वा ओड़वा भुइयां कहीं चढ़ाई ने। हाँ, चढ़ाओ। जौने शैतान के हम चढ़ावे जाते, हाँ। ओके भुइँ जाए के चढ़ाई तब उ माने। हाँ। खटिया बैठ के थोड़ी ने, उ कुल तो शैतान रहन, मान ये रहन। हाँ, जा बाबा। समझे? जा। पियत बा का उ सरवा? वो देख, ई सरवा दरुआ तीता कुल पी गए चढ़ावे के बदला। वो देखा कौन देवता के देवे गए? करे? ए? दरुआ रे? दरुआ चढ़ा देबे। करे सारे कुल दरुआ ते चढ़ा दे। हाँ। हम का पियब रे? नंगी भवानी के चढ़ाए हैं। अरे? हाँ। हाँ भाई। सरवा ई नंगी भवानी चढ़ाए का आवत है दरुआ नंगी भवानी। करे त दरुआ। अबे तो नंगी पिए कि नंगी भवानी चढ़ाए रे? अबे हम पिए थोड़ी ने। नंगी भवानी जानते कैसे चढ़ाई जाते? हाँ। पहले ओके मुँहे में ना आए के। हाँ। ऐसे चढ़ाई जाते, ना चढ़ाई। उन जूठा मुठा पिए थिन का? अरे नमो ना जानते नंगी भवानी के मतलब का होते? सही कहा थे यार, नंगी भवानी। हाँ। लेकिन ते सारे अबे, मुआ में नाई, मुआन गन नाई, ना तो गड़िया गन नाई। और दारू, अब हम का पी? रे वाह भाई। हाँ। हमें अरे खाली यार। घरे पहुँचा दे बेटवा। अरे यार, सरवा दारू पी ले, सब हमें पियबे ना करे, सबके कैसे हम घरे पहुँचाई? एक तो जौने बगीचा में लिया चले, वहाँ लाइट के झटका लगा है। एक काम कर यार, एके हम कहाँ बजे? कहाँ सुताई, कहाँ सुताई? पहले बात सुन यार। दिखात है, वही चलती सुता देबे ने सरऊ के, कल सवेरे इनसे हम मिलब। दीवान भाई, चल तो तू हमार भाई है, भाई। हाँ भाई, अब तू चढ़ गया है, भाई तो सब तुम्हें याद है। प्रधानी जीते थे, हाँ, तो प्रधानी बजे हम दारू की फैक्ट्री खोलब, दारू की हाँ, चल सारे, पहले खटिया सो, तब हम सवेरे तो हाँ, भाई, यार। एकदम पी के एकदम, अरे बाप रे, कैसे के खटिया तर पहुँचा दी, यहीं सुता दी सरऊ के, अपन जा काल समझिए। हम प्रधानी जीत गया ना? हाँ, प्रधानी ते जीतबे। हाँ। हाँ, अब ठीक है, सुता दे भाई। अब हम इसी मिलब कल सवेरे सरऊ, कल सवेरे तो पैसो वैसो लियो कि ना? सरऊ पैसो खत्म करे, कल सवेरे आई, हम पैसा ले, तब ओकरे बाद इसे मिली। चली भाई, हम घरे, सरवा दरुओ ना पियास, लाइन के झटका ऊपर से लगवा देस। चली घरे भाई हम अपने, अब इन्हें सरऊ कल इनसे सवेरे मिलब हम। राम प्रधान लीडर, हम प्रधान बनो, हम प्रधान बनो, हम प्रधान बनो। चली सन्यासी पैसा देले हन, इतना दारू ले ले, चलत ही पब्लिक में पी आइब। आय? हम ये जंगलवा में का करत हई? हम कैसे सरवा यहाँ आए हैं? दीवान! ए दीवान! सरवा कहाँ बाटे? कई ये सार दोगलई। सरवा जब अब हाँ हमार सहारा नाय करत हो, हम्मे सरवा प्रधानी में का जितवाए? सरवा हम दारू पी के लुंड होइए, सारे के हमें घरे लइया के जाही। एक तो ससुर हम चूतिए है, चूतिए है। ससुर जब हमही दारू पी के लुंड भई, तो पब्लिक देखी तो का कही, जना कौनो को देखे नहीं, जना बढ़िया भई। लेकिन हाँ, दीवनवा पट्टा इतना बढ़िया काम कर देस, हमें ही सुताई देस, नहीं तो गाँव में लइ जाते न ढोए ढाई के, तो गाँव वाले कहते, "सरवा लुंड हुए, शराबी कबाबी, सरवा प्रधानी का करी।" मार, मार, वो दे, वो दे। अरे, ये सारी वो देख, वो दे, हुआ दिख रही, हुआ। भाग सारे, खेले दे। अभी ये देख के रख, सारी हुआ थी। वो तो सारे सन्यासी एक चमचवा आवत हो। अरे सारे। चल सारी प्रधानी माहौल बा, ओसी कौनो कुछ ऐठल जाए, पैसा वैसा। अब फिर ओकरे बाद हम कुल लड़कियन से अरे, अबे रुक, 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 रुक। कि ना, तुमने कहा? सन्यासी चमचा आया, कुल लूटत है, प्रधानी के माहौल बा, हम ना कुछ देबे। अबे एमन दारू, तुन्ने के पिए ला चीज ना हई। ससुर, हम लड़किया देखाई थे, हम दारू ना पी सकी, देखा है हमरे मोछ आई है। हाँ, यो बतिया तुन्ने ठीक कहा थे। चल अच्छा ठीक, तुन्ने घरे में कई वोट बा? हमरे घरे में 10 ठे। हमरे घरे में 15 ठे। हमरे घरे में 25 ठे। अरे यार, चली प्रधान से कही का, लड़कन के तनी तनी पियाई देब, फिर ओकरे बाद इन्ने घर वाले सोटवा त हम ले ही लेब। प्रधान से चलत ही कह देब, एक शीशी में इन्ने के निपटाए देबे। पहिले पियइबा तब ने लेबा। चल ठीक है, तुन्ने के हम पियावत है। चल प्रधान के लगे ते। चला। चला। चल। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। ई सरवा कहाँ नारा लगत हउवे, कवन हल्ला करत हन? प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। आ सरवा हम दारू पी के लुंड भई, ससुर हमहू प्रचार करे होइत। दुनिया ससुर प्रचार करत हो, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। चट्ठे मनई लइके सब आपन कन्वर्सिंग करत हन। आ सरवा हम का बताई। प्रधान जी जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। प्रधान जी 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 जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। सन्यासी भैया जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। साला रे, अबहीं तक तो हम सोची सरवा दूसरे केहू के कन्वर्सिंग होत हो, दूसरे केहू के जय जयकार होत हो, ये तो हमार होत हुए प्रचार। लेकिन हाँ, ई कैसे ऐसे जादू होइए सरवा, हम दारू पिए हमार प्रचार होत हो? नहीं, नहीं, एमे हमार दीवनवा पट्ठा कुछ न कुछ करे बाटे तबे। अब ऐसे बतियाई देखी कवन जादू करे से जवन इतना सब पब्लिक हमार ओथुआ करे लाग। दीवान। हाँ प्रधान। दारू के पावर देखा, तुम्हें कहे रहे ने कि काल देखा पूरा माहौल बदल देबे एकदम, पब्लिक देखा 40-40 वोट उठे के घरे में बा। दारू, दारू, अब थोड़ा थोड़ा इन्हें पियइबा, तो पूरा घरे भरे के वोट हमने क होइ जाई, समझा? का रे सारे, इन्हें दारू पियइबे? हाँ प्रधान, दारू पियाइबे इन्हें के हम। हे दीवान। हाँ। दरुआ ना मिली का? बतियावत ही प्रधान से, कितना में ले आई, तो नहीं भी डाली। दारू ना मिली, समझे रहे तू। नहीं मिली भैया, तुम लोग का दरुआ मिली, के बिना ले का ली, हम पिए का? हाँ, देवावत ही प्रधान से बतियावत ही ना। हे प्रधान, यहाँ बा। का? ई ना। यार, आ सारे। बतावत ही। ये जौन पब्लिकिया पिछवा देखत हमरे ना, एकरे बिदाल है ना, इन्ने तनी पियावत। अरे, तई जोर जोर बोला कर, जाना से हम कम सुनी थे। अरे, तोहका प्रधानी का नशा चढ़िए, कम सुनाए लगा तुम्हें। फिर से बोल, का कहत रहे? इन्ने जौन पब्लिकिया पिछवा देखत हमरे, हाँ। इन्ने तनी सही दरुआ देबा न, त घरा में इन्ने बहुत ओट बा। ई बता सारे, तै हमार प्रधानी जितावे चाहते, खरावे चाहते रे? त राज, उन्ने समझ जिन बोला न। ई दरुआ इन्ने तई तई पियाइब, तन्ने घरा वाली ओटवा जौन बा 50-60 ओट एक एक घरे में बा। उही बदे कहा थी, झांट भरे खाए इन्ने, इन्ने दारू पियइबे तै? हम जानती दारू पिए, तू जानते दारू पिए, उन्ने पिए, घरा वाले थोड़ी जानिए। जब इन्ने घरा वाले मम्मी पापा के अपने कहिए, मम्मी पापा दारू दे, सन्यासी प्रधान अच्छा है, नया काम करिए, एकदम बढ़िया बढ़िया विकास करिए, तब ने मिली ओटवा की तो बस अनेरवा ऐसे मिल जाई। सारे हमारे तो ना पचत हउए। पचत ना हो ना, तू बस एक बार दिमाग लेके बैठा, हम देखा कैसे करावत ही। ठीक बा? जीत जाब न पक्का? जीत जाबा राजू, इतना खर्चा करे, मूड़े पे लेके बोझा में ढोवत ही 2 घंटा, जयकारा तोहरे गाँव का, गाँव में पूरा लगवावत ही, चारों तरफ जयकारा तोहरे नाम के लगत बा। सुना कि ना जयकारवा? चलता, चाहे जवन कर, हम न रोकब तोके, हाँ। लेकिन इतना रहे के चाहिए। हाँ। प्रधानी हमें कौनो हाल में जीत नहीं जीत। हम तुम्हें कह दे, पूरा गारंटी ले ले, हम तुम्हें जिता के छोड़ब। ई मुड़वा, ई है वोट बा, जौनी कंधवा हमरे देखा था ना, हाँ। इही में तो कुल वोट भरा है। अब बस हाँ, इतना इतना इन्ने पियाए, तब इन्ने ढेर जिन दे। दे ना थोड़ा। एक एक बूंद खाली ना आए, ढेर का पानी भरे। सलीब से नाम के बात है। हाँ। इतना इतना दे भाई पियाए कि तुरंत अब देखा जाए, नहीं जानते, लड़किया है ना, अब क्यों सुनी सरवा दारू लड़कियन पियावत रहा, एको वोट न मिली। लड़कियन के ई बात का तो बाहर जाबे ना करी। हाँ। इन्ने की पियावा खियावा, बस इन्ने देखा। अच्छा, इन्ने देवा देंगे वोट। और का? चल, अच्छा, मड़ई में लिया, चल, वहीं बैठा, चली, हमहू पूछ ली, पियाओ सारेन के। चला, चल। चल। एक काम, एक काम, एक काम, एक काम। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। प्रधान से हम बतियाए हैं। प्रधान कहे न, अच्छा, चला लियावा, इन्ने के पियावा, ओकर बाद देख, तोन्ने वोट देवा कि ना कुल मिला? हाँ, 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 वोट पूरा एकदम आवे के एकदम खुले आम। नाक ना कटे के चाहिए। इधर कंधा पे ले, तोन्ने भी ना ले आई। चल, अच्छा, प्रधान, हाँ, एक गिलास का पूरा तोन्ने बोतल दिवा दे हम, ठीक है ना? चल, प्रधान के चलत ही, प्रधान गहन घरे में, वहीं अभी व्यवस्था बनवावत है, वहीं उनके मड़ई में चली, वहीं कल काम होए तो ना, दोनों पी, हमहू थोड़ा थोड़ा पी, ओकर बाद जयकारा एकदम पूरा लगाओ प्रधान जी। ओकरे बाद वहाँ चला, तुम लोग हम दारू ही आराम से पिवावत ही, या प्रधान जी बैठलो है नहीं। अरे, अब तो सारे के मजा आ गया। हाँ, चटाई बिछा, चटाई बिछा, चटाई बिछा, चटाई बिछा। ये प्रधान, अरे यार, कंधा पिराए लगा राजू। इनके पकड़ा के कहीं रखे। लेकिन सारे हमार हिम्मत गवाही ना दे तो तय कहा थे हम करत है। घबरात कहाँ है राजू? हम इन्हें देती ने, हम वोट लेवा को कि ना? लेकिन तनके, तनके। तनके, तनके देबे एकदम। हाँ। एक गिलास मिले चाहिए। हाँ, मिली, मिली, सबके मिली, सबके मिली। सारे अबहीं नार सूखा ना, सारेन के ढेर ढेर चाहिए। अब का करी, अगर कहूँ हल्का वाला कवन बा यार? हाँ यार। के कहे वोट देवे के लात घूसा देवे लगी है। जवन करवाए ले, चला देखी थे। चली बैठी सारेन के लगे। हाँ, लिया। बैठा, बैठा, बैठा। पिया बात है तो कुल में के। कुल में तई, तई देब। तई, तई देला था, वोट ना दे भाई। हाँ। हमें एक गिलास चाहिए। प्रधान, एक गिलास, एक गिलास चाहिए। हाँ, सबके एक एक गिलास मिली। हम मदद तू दारू। तू सली बिनेस बतियावत रह, बा हम देखा दारू पियावत ही नहीं। चल मुँह बा, कुल मिला के तोहने दारू थोड़ा थोड़ा। चल ले आवत हूँ, आओ फटाफट आओ। हाँ, आओ। और पियावा राजू। हाँ, पियावत ही, मिली हमें, आओ, ए, बोरिया भरल हो। अरे मरवाई दीदी ते सारी। और पियावत है। प्रधान, तू 200 वोट जीतबा। देखा? हाँ? देखा? Power, power. देखा? 1000 के वोट जीतबा। देखा, पावर। आप हम 200 वोट जिताई। 200 वोट हम जीतब। ओहो। और पियाओ, और पियाओ, और पियाओ इन्हें की। प्रधान जी, तू टेंशन जिन ला, हम तो 500 वोट जिताइब, हमरे पास वोट बहुत है। प्रधान, तू 1500 वोट से जीतबा, टेंशन जिन करा। प्रधान, तू 3000 वोट जीतबा, ई सीएम के वादा हौ। प्रधान, तू हमरे ओरी 50,000 वोट से जीतबा, टेंशन न लिहे एको पैसा। प्रधान जी, हम तो 1 करोड़ है, टेंशन तू जिन लिया। करे? का प्रधान? खड़ा हो। का भय? ई बताओ। हाँ। ते हमें हरवावे पे लागे ने? इतना पब्लिक के था भी ना तो लिया ली, हरवा। अरे सारे, 1 करोड़ वोटवा कहाँ से देवइये रे इनने? गौवा में प्रचार चलत है तोहार, पूरा चौराहा प्रचार चलत है तोहार। अरे सारे, हमरे गांव में पूरा 1600 वोट हो, जौने में से कि 1000 वोट परत है, तो कौनो कहत हन प्रधान चिंता जिन करा, 5000 वोट देवाई, कौनो कहत हन 50,000 देवाई। एक मिला सरवा कहत हो प्रधान चिंता जिन करा, हम तोहे 1 करोड़ वोट देवाई। 1 करोड़ जानत आजकल फर्जी चलत बाटे, ठपाठप कुल ठोकिहैं ना। अरे सारे, 1500 1600 वोटवा बाटे गौवा में, तो 1 करोड़ वोटवा कहाँ से ठोकवाई बे? इन्ने भाई तू जनता ना, इन्ने पावर भाई पूरा गौवा भर, इन्ने पूरा पब्लिकिया इन्ने कइ लिहे अपनी तरफ से। हाँ, सरऊ। देख, देख इन्ने के। वाह, इन्ने सारे ज्यादा होइए का इन्ने? प्रधान, तू यार, अरे सारे। हाँ प्रधान। अब का करी हो? भीख मारी कहत रहे ना कि लड़किन दारू जिन पिया, अब पियइबो कर से सारे बूंद बूंद दे। बूंदे बूंद देही, इन्ने घरे जाए ना पावे, ठीक है? इन्ने कहीं रोका, नशा उतर गया तो फिर एकरे बाद इन्ने का और कुछ किए इधर कराए के, और वोट तो समझ ला, वोट तो पक्का प्रधान, वोट तो पक्का है। सारे, सबेरे के टाइम बा, इन्ने के माई बाप खोजिए न रे। न खोजी राजू, इन्ने सोच निकला ना, अपन घूमे टहरे खेलत है ना, माई बाप अपन सब कामे में व्यस्त हम प्रधान जीत गए अपने। पक्का तू जीत जाबा। पक्का? चलाओ, चली हमन लोग। ठीक है, तब इन्ने के देखभाल कर। हाँ, इन्ने के देखभाल करे जरूरत ना, इन्ने अपन अब मस्त है इन्ने, 2 घंटा हमार गांड फाटत आवा, चल, बतावत ही।